का करी, साला गदेल उदेल एक्को मिलते नाहीं है। गाँव पूरा साला सतर्क होइ गया है। का बा सरदार, बड़ा हैरान लागत है। हैरान न रही सरदार, हैरान न रहे। एक्को गदेल मिलत है? तोहिन बतावा कहाँ चली? गाँव वाले सब होशियार होइ गया हैं। अरे बहुत सतर्क होइ गया है। आज चला जाए उसरे कइती। उसरे कइती? हाँ, जौन सेवारी है हुआँ, वही सेवारी में चला, हुआँ गदेल आवत हिन घूमे खेले। ठीक है। तै टपुआ बता। हाँ सरदार, जहाँ कहा था वही उसरे कइती चला। चला ठीक है। होशियार होइ गया है। ठीक है, चला उसरेन कइती चला गया। ई का बा सरदार? अरे, भिक्षा उच्छा माँगे चला जाए ना, तो गदेलवन कैसे पकड़ा जाए? हाँ सरदार, बहुत बढ़िया जुगाड़ लगाया। सरदार की जय हो। बच्चा भिक्षा दे दिया, आपका सबके भला करिहैं भगवान। छोटको, दे दे भिक्षा, भगवान भला करिहैं। उठा, उठा, ले चल, ले चला, ले चला। उठा। सरदार। हाँ? 1 लाख का काम होइ गया। चुप। एका ले 3 लाख रुपया। 3 लाख के दे सरदार? हाँ। के दे 3 लाख? जग्गू दइहैं, जग्गू। के हैं जग्गू? जग्गू को ना जानते? नहीं। जग्गू नहीं, जग्गू वही जौन हथवा पैरवा काट के गदेलवन का भीख मंगवावत ही बाजार मा, ट्रेन पर, रस्ता बिरस्ता, लाखों करोड़ों रुपया कमात है। समझ गए। चला जाए, चला जाए, नहीं केहू आ जाए। चला, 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 फौरन ले चला इनका, हटाओ। चोर भैया, चोर भैया, जाना नहीं, जाना नहीं, मुझे भूल कर, मुझे भूल कर। चोर मेरे यारा, वादा निभाना, मुझे जिंदा रखना, कहीं भूले न जाना। चोर भैया, चोर भैया, जाना नहीं, जाना नहीं, मुझे भूल कर, मुझे भूल कर। सरदार, ई आपे प्रेमी लागत है। बहुत प्रेम करत है। हाँ। सरदार, लागत है अपने में शामिल होए चाहत है का? नाम पता पूछा। का नाम है भैया तोहार? हमार? हाँ। हमार नाम चीता है, चीता। सरदार, हमका चीता से बहुत डर लागत, हमका बचाई ला। ओकर चीता नावा है, डेरात है। ठीक है सरदार। तू सब के यहाँ हो? और तोहार नाव का है? हमरे सरदार के नाम है पप्पू, इनका नाम टप्पू, हमारा नाम चप्पू। इनके नाम पप्पू, तोहार नाम टप्पू, हाँ। और तोहरो नाम है चप्पू। का हो भैया, ये कैसे नाम है? हम तीनों मिला भाई ही सग्गे। हमरे माई जौन है ना, हमरे माई जौन है, मया क मारा ई नाम रखे हैं। अच्छा। और तू ससुर सबको झूठ बोले के ठेका लेहे हा। और तू यहाँ हैदरवा के बेटवा, समझा? ई ससुर कहाँ से जाना था? एका कैसे पता है? तो बताई हम। कौनो हैदर ओदर का हम नहीं जाने। हैदरवा नहीं जानते? ना जाने। अरे वो हैदरवा जौन जलिया में बंद रहा ने, सड़ सड़ के जलिया में मर गया है, वो हैदरवा की बात करते ही। अरे हमका नहीं मालूम है। और तहार नाम हसन खान बा, और तू सबको ससुर मिल के हमका बेवकूफ बनाओ। और ये गदेलवा के आई? ई गदेलवा तुगलक खान है ने। तुगलक खान? हाँ। सारो तू सबे ना झूठ बोले का ठेका ले ले। चुप रहा यार। सारो तू सबे गदेला चोर है, समझा? और हाँ, आज तू सबे यहाँ से बचकर जाबे ना। सरदार। समझ जा। ज्यादा बोलता है। रुका रहा, बराबर कह दी। चीता, हमरे रास्ता से हट जा, नहीं गोली मार देब तोका। सरदार, एमन गोलियो तो नहीं ना? चुप। का बा सरदार? बता दे है ना, गोली नहीं है। अब सबको लात मुँह का खा जा। सारे, ये हमार गोली नहीं ना? ओ सारे, भाग सारे। साला कहीं का। ए बच्चा, उठ। भैया, ए ननकवा, भैया ठीक तो है? भैया, का भा भैया का? भैया, लागत है ननकवा हमका छोड़ के चला गा। नहीं रामनाथ, शुभ शुभ बोला। भैया। कुछ ना है। ननकवा, एक मिनट, एक मिनट। उठ भैया, उठ। ननकवा, भैया, भैया उठा जल्दी। ए बच्चा उठ। ए बच्चा भैया, उठ। ठीक तो हा तू? उठ, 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 उठ। ननकवा? उठ बच्चा, उठ। ठीक तो हा? पनिया कैसे आई है भैया? तोका एक दुइ ठी चोर उठाए लाए रहन हुआँ से, बेहोश कइ के। बच्चा, ठीक तो भैया? चोर उठा के लेके आ रहे हैं, ठीक है? ठीक है। ठीक है ना? हाँ? कोई दिक्कत नहीं ना? नहीं। रघुनाथ। जी हाँ भैया। तहार छोटकवा ठीक है। जी भैया। लेकिन एक बात ध्यान रख्या। हाँ भैया। चोरन से सावधान रहा। एकदम सावधान रहा भैया अब। हर गली मोहल्ला में टहरत हवा। ठीक है भैया, अब एकदम सावधान रहा चोर से। चला भैया।